ये कहाँ जाते हैं? बाबू, काम कपड़ा ले आए। अरे, मैं क्या काम करे तेरे? अभी 9 ना बजा, देखे तो रुपया आधा आधा तक ना होइगे। क्या देखो, देखो रुपया। ये कैसे हो? भीख मांगा जा रही है, बिना मेहनत का पैसा है। सही। चल, हाँ, चल। भाई, देखा? अरे, देखा थी, भाई, 9 ना बजा, ये 100-200 हो ही गए। ये बाप रे बाप। देखा, देख, देख, सही कहा, तो मेहनत करे करी, अरे, वैसे मिल जाए। बड़हन सामान रही, बड़हन नहीं भरी। देख नहीं पर। चलो, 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 चलो। आज बात कर। सुनो ये, जेकरे घरे चला जाई, पहले हम जा। ओकरे बाद में थोड़ी हाँ, तू बहुत चतुर हो दोस्त। पहले तू जा बोले, एक बार जोन धरे रही, मेहनत से दे देई, हाँ। हम जाब तो खजियरी ना दिए कहूँ। अरे यार, एक लागे जाबो तो एको रुपया नहीं मिली। तू ये घरे मांगो, हम ये घरे मांगी। भीख मांगे कुछ तरीका होता है यार। हाँ। अब दोनों जने यहाँ पे जब कुछ नहीं पाई। तो तू पहले मांग लाओ तो हम जा। हाँ, चलो फिर। हाँ, चलो, हम चौरे गोहूँ बढ़ के मांग। हाँ, चलो। हाँ, चलो। ए भैया, का हो? क्या हो? अरे बैठी पहले तो। ओ भैया, कौनो काम में आहो का? हाँ भैया, भीख मांगे। चूतिया हमरे बराबरी बनी के भीख मांगत हो आइ के। तोरे हाथ गोड़ दिहे बाटे भगवान, को मजूर में रहत के नाहीं खाए पाऊ, तो पब्लिक का चूतिया बनाया हो। हाँ? अरे भैया, देखो, देखो। जा भाई, तो 20 लाख की अब गिरी सुबेरे सुबेरे आज बहराए, हम तो जानी तो कौनो काम में करती आएगा। जा, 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 जा। मंगा नाश बन के आए हमरे बराबर कुर्सी बैठ के भीख मांग तो बाप से। भगवान हाथ गोड़ दे जाओ, वही को मजूरी में रहत कहीं का कमाओ खा। चूतिया चलाई है सुबेरे सुबेरे हो, कुर्सी बैठ के हमरे बराबरी भीख मांगे। ये भीख मांगा दिया। हाँ, का हो, का हो, ए, कौन का? चाचा, कुछ दियो, मदद करो, भीख दे दियो। जय मर्दे साहब, सुबेरे सुबेरे तू ये कुल काम करे थो यार। और का करी? हम तो कही यार कोनो आओ हेल्परी में काम करे यार। मैं काम करे लायक है, काम करबे तोहार हम। मेरे हाथ पैर मजबूत है तोहार, मने इतना बड़ा 7 फुट के डील है और तोरे पास 4 एकड़ खेत है। तो भीख ना दे तो जोर से बोलो ना, तुम मरियो ना। जा तुम्हारे दशा में कि नहीं? दिमाग खराब कर दो सुबेरे सुबेरे। चिल्ला भाई, दुकान खोलत है और तू चला भीख मांगे। अरे मर्दे साहब। जात हो कि नहीं यार, नहीं निकाली। हाँ? वही फसलो लेके गड़ब हम। भाई, हुए का? और का होई? ना, अब नहीं काट, बंद करी तोरे भीख नहीं। अरे ना, तू हमें फटकारत हो। बताओ, ये अच्छा अच्छा भिखारी है। उल्टा हो, जो ना हमें फटकार के चला गए। मिला कहो तो बताई समझ ना। एकदम दू भिखारी चाही नहीं, यही नाते मिलत नहीं, भीख वो सारी मिलाई है, का बताई हम, सबसे मिलते हैं ना भिखिए। सर, 500 रुपये का हमारा नुकसान करा है, दिहाड़ी लाग रहा 500 के, और जो है भिखियो नहीं मिला। जा, मेरे 500 का दिहाड़ी छोड़वाए के हमारे जो है भिखारी बनाए दियो तू, जो है एको रुपया मिला नहीं। मैं कौन मेर मांगत हूँ? अरे कौन मेर मांग जाता? गैन ओकर पल्ला पीटन, हाँ। गोहरान, ओकरे बाद कुर्सी धरा रहा, बैठ के आराम ना, अब नहीं, क्या कुर्सी बैठ गए हैं? कुर्सी बैठ के भीख मिला था? तो कौन मेर मिला था? भाव बनाए मिला था, माई बहनी कह के मिला था, तब गए कुर्सिया बैठ गए। बिल्कुल ना, हम 500 रुपया पावत रहूँ, अगर होए तो ठीक, तू भिखारी बनाए जो एकदम से। ना, मैं ना, ये दूसरे मेर बताई थे, हाँ। भाव बनाए मिला था, कौन? कला बनाए मिला था। हाँ, तो बताओ कौन है? तू ऐसा ना, हाँ। हाथ को ऐसे लटकाए तो टिया हो जाए, ऐसे फाली लाग जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ? हाँ। और हम लंगड़ा हो जाए। अच्छा। समझो? और तब देखो मिला था, तरस खाई दे गया है। चलो एक बार ऐसो करके दिया, हाँ, चलो। और ना अगर होई तब जाने रहो। हाँ, तब जाने रहो, तब दूसरा भाव बताई। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, अकेल बताओ, कितना ही बताए। चलो, ठीक। ए भैया। हाँ। अरे कुछ मदद कर दीन जाए। मदद? हाँ। मदद तो ठीक ठाक देखा तो भीख मांगा था। भैया, ये थोड़ा कुछ नहीं हो। अच्छा, हाँ। तब तो कमाओ नहीं कर पाओ तुम। हाँ। लाओ, अच्छा, 2-4 रुपया दे दी, खुद गिर गया। चलो, मैं दो। यार, हाथ गोड़ शुद्ध बा, तू भीख मांगा था, चूतिया बनावा था मैं। तो भाग, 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 ऐसे भाग। अरे, नया नया भिखारी निकलते हो। हाथ गोड़ शुद्ध रहा, खाट के भीख मांगा था। अरे, का भैया? अरे, वो खेदे बा यार, हमें। कौन खेदे बा? वो गए मांगे ना, हाँ। तो ऐसा ना अथवा ऐसे टेढ़ के रहा। हाँ। तो वो बढ़िया नहीं ऐसे? हाँ, ऐसे टेढ़ है। भाव बनाए रहे। बस वो पैसा देत रहा ना, हाँ। तो पैसा भुइयाँ गिर गया। हाँ। बस वो चट से उठाए हमका पकड़ा। वो कैसे रहा, पैसा वाला हमें दे। पर वो तो खोल दे। हाँ। जान के। अरे तो पहले हाथ दे दे। गधावा का मजदूरी के रहा, 2 रुपया कमाई दिए, वो का करे, हाथवा खोले गयो। जान के तो रखता है, ये कट्ठो काम करना है, तुम मांग नहीं पाइबो, भाव नहीं बनाए कुछ। ना, बन ऐसे, ये मेरे के दौड़ के 2 रुपया गिरा, वो उठावे लागो। हाँ, उठाए दे। तो जौन ना पाए हो तो ना पाए, जौन देत रहा, वो दे ले। अरे, वैसे सोच कह देना था, वो जान गए किसान नखड़ा की है। बस ना, भैया, तुम्हारा मन आए पाइबो ये। ये इसको ना काम करे आए को। कुछ ना कह पाइबो। चलो बाबू, का कराए? अरे, भाई, अब चलो, का कराए? बाबू बताइए, चलो। ए, कौन आदमी हो? क्या चाह रहा है? ए भैया, हाँ। दे अल्लाह के नाम दाता, दे अल्लाह के नाम दाता। भिखारी हो। ले भैया, दे अल्लाह के नाम। दे चलिए, अल्लाह। हम कोनो काम है। दे अल्लाह के नाम दाता। जाओ, निकल के जाओ। दे अल्लाह के नाम। अरे, और क्यों ना आए भाई? नहीं, नहीं भैया। संभाल के जाओ, मांगे ना, ये कुकुर उकुर बहुत है, रखा ले। हाँ। तो भैया, किस तरफ कहूँ? ना तो गिरो ना। हाँ। अरे। और संभाल के तनिका जाओ गाँव गढ़ी में। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है। हो, पैसा गिर गया। ए, ए, सुन, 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 खड़ा किए रहो। अच्छा, कुछ पायो हो? बे, लंगड़े लंगड़े गएन माँगे। हाँ। दे तो पैसा। हाँ। बस हमरे साथ में चले ला। हाँ। कहे, "देखो, कुकुर उकुर ना खाते हैं।" अच्छा। ना? हाँ। हम कहे, "हाँ बच्चा, हम मजे मजे जाए थे।" हाँ। लंगड़ आदमी है। हाँ। बस 10 रुपया के जेबा में से गिर गए। अच्छा। हाँ? हाँ। बस दौड़ के ले लिया, डंडवा फेंक के दौड़ के ले लिया। ओ। अरे, रास्ता ही भागे जो है। ओए, हमरे वाला जो हम सोच के अरे, कुल जान ही है। सुनाओ। हाँ। अभी भीख माँगे तो गुजारा होए पाए नहीं। हाँ, कौन अकिल लगे? अब हमारा अकिल लगी। हाँ, बताओ, बताओ। अब चलो, ऐसा ना है कि कपड़ा उपड़ा ढंग के पहिरो। हाँ। और चलो, मालगुजारी वसूला, मालगुजारी बहुत दिन होइ गया नहीं क्या वसूला यार। तो अमीन बन जा, हम कानूनगो बन जाए। तू अमीन बन जाओ। हाँ। और हमने अकबाल बन जाए। चल, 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 ठीक है। चल। अब हमारा दिमाग देखो। हाँ, चल, चलो। मार के ले ली। हाँ। अब तो कोई पहचानेगा नहीं। वह सब है अमीन साहब समझी। हाँ। और हमने अकबाल साहब बस, समझी। बस, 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 बस। और मालगुजारी वसूली शुरू। चलो। चलो, वसूली। चलो। 1 बीघा पे 10 रुपया। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, 20 बीघा 200। हाँ, 20 बीघा 200। हाँ, बस, बस। ऐसे 1 रुपया फालतू लगाए दो। हाँ। बस। और का? और केहू खलबो नाहीं करी। अब आराम से निकाल के दे बस, दे। बस, बस, बस। जानो? अब ये वो आइडिया बेकार रहा तोहार वाला। बेकार रहा, हाँ। बेकार रहा। अभी भी ठग दे वाला लग गए तो लग जाई। अरे, कितना साल होइ गए, वसूली नाहीं आए बा। हाँ। मार के खरियान कइ दिन जा रुपया मारा की। बस, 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 और बड़े बड़े गाँव चलो। हाँ। बस, बस, बस। मालगुजारी कम ना समझो। बड़े बड़े सेठ का चलो। और का? सारा वसूली करो। बस। वसूली करके सब ले आओ, सरकार खाता में जमा नहीं करे थे। अरे, अपने खाता में नहीं, बस, सरकार के बस, खाता। बस, फिट है, फिट। चलो। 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 चलो, हो भैया, फलाने। हाँ साहेब, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। ई कोनो नियम उयम लाग है का साहेब? अरे, नियम उयम नहीं लाग है। हाँ। ऐसा ना कि सिंचाई उचाई तो खेत उत है कि नहीं? हाँ भाई, 4 बीघा खेत है। तो सिंचाई टेबुल से करा जाता है ना? अब साहेब, ऐसा है, बोरिंग तो कराए नहीं पाए, सरकारी टेबुलिए है, चक के बगलिए, वही से सिंचित है। सिंचाई का विधि हो? सिंचाई तब आवत रहिन, जब अमीन साहब ले रहिन, तब अब आप चेंज होइ गवा है का? हाँ, अरे, अमीन साहब। चेंज हो गया। अच्छा, आप सब करिए। हाँ, अमीन बोल रहे, अमीन साहब, हाँ। हमने पाल हमें। अच्छा, अच्छा, नहीं तो 2 महीने बाकी है। 2 महीने बाद। हाँ, रिटायर होइ गए उनके, तो हम कहीं कि अमीन साहब अइबो नहीं 2 महीने ना, 2 साल के दिखा रहा। 2 साल हाँ, के। 2 साल के बाद। देखो तो भाई, वो रिटायर होइ गए, हो सकत है कुछ ना लिखिन पढ़िन हो। कितना बना भाई? 2 साल का बाकी है, 200 रुपया। 200 रुपया। हाँ। अच्छा, बैठा जा, बैठा जा, बैठा जा, हम लाइत दीत है, बैठा जा। बैठा जा, अमीन साहब। बैठा जा। ला, ला, ला। पानी वानी मंगाई? नहीं, नहीं, कुछ नहीं। अरे, पानी वानी चाहे ना, अभी बहुत वसूली करा है। लाओ, बैठा लाओ, चलिए। हम तो करम चाय वाय बनवा। नहीं, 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 पैसा लाओ। अच्छा, बैठा जा, हम घरा में से जाई ले आई साहब। ना, जल्दी करो, जल्दी करो। तो करम चाय वाय बनवा। नहीं, नहीं, चाय पानी पियो, बहुत, बहुत वसूलना है। अच्छा, ग्राम सभा दूंगा, पूरा, पूरा ग्राम सभा सुने। हाँ, भाई, कुछ मत ला, लो, पैसा लाओ, जल्दी लाओ। ए, झिनका, जा पैसा लाओ, घरा में से तो लाओ, साहब आए बैठे सिंचाई दे, लाओ। बस, बस। साहब, पैसा आपके लिए कोई क्या आपका है? अरे लाओ। अमीन साहब को दो। ले लिया। रखो, रखो, जेब में रखो। पूरा है? हाँ साहब, देख लियो, कोनो नहीं हाँ, चलो, है। देख लियो। तो चढ़ाई लीन जाए, नहीं बदियो, कोई चढ़ाई, कागज में चढ़ाई। निशानी हुए कि नहीं, दे रही। जोकर? हाँ, हाँ, जोकर, जोकर। हाँ, ऊपर लिखा है ना। चलो, जोकर। चलो। ठीक बा, अच्छा, जाओ, जाओ, नमस्ते साहब। चलो, पंचम खेचो। चलो, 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 जल्दी चलो। पंचम खेचो। हाँ, हाँ, पंचम। हाँ, साहब। नमस्ते। कै बीघा जोते हो? मालगुजारी वसूला है। हाँ। जोते की बात नहीं है। मालगुजारी वसूला है। मालगुजारी? हाँ, हाँ। कै बीघा ठीक है, मालगुजारी लग रहा है ना? जोते तो हमारा 10 बीघा है। हाँ। लेकिन ये कौन मेर मालगुजारी, हम समझ नहीं पाए। अरे, जौन तोरे दादा बाबा सब रहे। पूर्वज मालगुजारी नहीं जानते हो? अच्छा, अच्छा, जौन दादा दादा ये देत रहे। हाँ, मालगुजारी काश्तकार हो। बड़ा आदमी बाहर आ गए। अरे, तो बड़ा ट्रांसफर हो गया सरकार का। अच्छा, अच्छा, अच्छा। हम लोग ट्रांसफर हो गए थे। अब इधर हमारा तो कितना बना बा माल? 111। 111 रुपया बन गया तो यार। चवन्नी अठन्नी लागत रहा मालगुजारी पहले। जब लगता था 100 रुपया बीघा था, अब 5 लाख रुपया बीघा हो गया है। उसका मजा तुम ले रहे हो तो हम देगा कौन? महंगाई इतना बढ़ गया, नहीं देख रहे हैं। अच्छा। सब्जी ले जा तो कै रुपये का आवत है 1 किलो? पहले कोदो होता था, अब ये धान जो होता है, 6 कुंटल, 5 कुंटल होता है। हैं? हाँ, हाँ, हाँ। हाँ? आया समझ में? लगेगा। तो लाओ, लाओ निकालो। तो हमारे पास 110 रुपया बा। 1 रुपया लिखो। 1 रुपया बकाया लिख देता हूँ। 1 रुपया बकाया। अरे साहब, दुकानिया में जाओ, 10-10 रुपया छोड़ देता हूँ। वो दुकान नहीं है। दुकान नहीं है। ये सरकारी काम। ये सरकारी काम है। इसमें 1 रुपया बकाया रहेगा, वो भी लिखा जाएगा। अरे मान जाओ यार। ना, ना। 1 रुपया ब्याज भी लगेगा, सोच लेना। अगली बार आएंगे तो फिर इसका 111 हो जाएगा। अच्छा, लीन जाए, 110 रुपया ले लीन जाए। हाँ। हाँ, लीन जाए। लो अमीन साहब, 110 रुपया रखो। तो 1 रुपया कब दे? 1 रुपया अगली बार आएंगे ना। अच्छा, अच्छा। हाँ, फिर दे देना। कल कहो, कल चले आए। अरे नहीं, इतना जल्दी कहाँ 1 रुपया तैयार हो जाए? हाँ। कमाए पर से, मेहनत करे पर से। 1 रुपया के लिए? हाँ। तो 3 दिन दिहाड़ी लगा। अरे और का? चलो अमीन साहब। और आगे आंसू ठीक है, मने 1 रुपया ऐसे जल्दी से तैयार हो जाता है। बहुत मेहनत करे पड़ता है। हाँ? तू तो कमा के रखे है ना, देना पड़ेगा। ठीक है, ठीक। 5 साल बाद आए हो तो 111 हुआ है। अरे ठीक है, ठीक है, दे दीजिए। चलो। ओ, कोई है? ओ, चना है। हाँ बाबू, बोलो। हाँ, सामने आओ। इधर आओ। कहाँ बाबू? मालगुजारी दो। मालगुजारी। मालगुजारी? हाँ। बीघा खेत? बाटा तो 20 बीघा। 20 बीघा? 20 बीघा, रुक जाओ। देखो, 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 देखो। और वो देबे हो का? 210 रुपया। मालगुजारी और का देंगे? 210 रुपया मालगुजारी पार हम है। तो कहीं खेतवा और देबे हो। हाँ, हम खेत से नहीं आए हैं। अरे, जो मालगुजारी ना दियो। सरकार के घाटा हो तो ना, इतना साल हो गया ना दियो। अरे हाँ, ये तो है। दो, दो, मालगुजारी दो। निकालो। गिनो। कै पैसा दी? 210 रुपया। पूरे आज दे दी? ओ, फिर का तो आज दे दी। मने मैं कोनो एहसान करता हूँ, खेत जोते आओ। पैसा दिए एक परी? और का? दो 210। अरे का दिए तो रहे हो, पैसा निकाल के दो। इतना समय नहीं है। अभी बचत रहन कि ना दिए पर। अरे ना दे। पूरा ग्राम सब हुआ है। चाय 10 रुपया पानी। और लो। अब 10 रुपया तो नहीं बा। 10 रुपया लिख दो। लिखो 10 रुपया। ये चून बा, का दे दी? भाई, ए यार। 10 रुपया का लिखो। 10 रुपया चढ़ाई, अगली बार दे दियो, ठीक है? हाँ, ठीक बा। बाकी 10 रुपया बाकी। हाँ, 10 रुपया क्या कर दी? अमीन साहब का दियो। गरीब साहब। हाँ, ठीक है। गरीब साहब नहीं, अमीन साहब अच्छा, बोलो। अच्छा, अच्छा। अच्छा, नमस्कार। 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 नमस्कार, ये क्या है? अरे, नमस्कार। अच्छा, ठीक है। सही से बोला करो। हाँ। मालगुजारी दो। अरे भाई, तो आए रहे हो आदिना। तो अदिना आए रहे हैं, तो बहुत दिन का बाकी है ना। लो अरे, भैया। वो अदिना भाई दियन ना, या थोन दियन पकड़ाए ना। अरे, थोड़ा, कहाँ दे रहे? थोड़ा, थोड़ा सुन जाओ। तो सिंचाई बाकी है आपकी। ट्यूबवेल से सींचते हो ना? अरे हाँ, सींचत है। अब ट्यूबवेलवा बंद होइ गया, तब नहरिया पेल के दे दिया भाई। वो कुल नहीं जानते हैं। वो सब नहीं, वो कुल नहीं जानते इसमें। अब तुहूँ पकड़ाई, वो नहु पकड़ाई, हम कह देने पकड़ाई हम। नहीं है, दोबारा आएंगे। अब आयो, बाद में आयो, तब लेके जायो। चलो, ठीक है। हाँ। अरे सुनो, ए अमीन साहब, हम्मा उ नाहीं दिया रसीदिया। रसीद? हाँ। अगली बार आएंगे तो ले लेना। अगली बार आएंगे तो काट के देंगे। अगली बार रसीद ले लेना। ठीक है। चलो। हाँ साहब। ऐसा ना कि मालगुजारी दो। अब वही ना आवा के 3 रोज भर सिंचाई दे रहे हो। तो सिंचाई दे रहे हो ना, अब मालगुजारी दो। ए भाई, ई कौन मेर दोनों चीज यहाँ पैसा वसूल हाँ, हाँ, हाँ। अरे, अमीन साहब, हम जौन है लेखपाल साहब। अच्छा, साथों साथ है। हाँ, साथों साथ है। तो बहिन भाई नहीं साहब, अगले हफ्ते लावा जाए तो पकड़ाए जाए। चलो ठीक है, अगले हफ्ता आए, दे देना। रखे रहना पैसा। बस, बस, दोबारा ना आना पड़े। अगले हफ्ता में वो जुड़ते पकड़ाए देब, लिहे रहब हम। हाँ। हाँ। पकड़ा देबो। अरे, जुड़ते दे देब निकाल के। चलो, चलो, पकड़ा दियो। ठीक। अरे साहब, पैसवा और का ये देहात का देहाती रहोगे। पढ़े ना है जावा जाए। पंचम। हाँ साहब, फिर आई बात है? हाँ, सिंचाई लाओ। अरे भाई, तो पाँचे दिन भर दिए। मालगुजारी दे रहे हो, सिंचाई दो। मालगुजारी दे रहे हो, टेबल से सिंचाई करते हो ना, टेबल से, सरकारी टेबल, उसकी सिंचाई लेने आज आए हैं। तो वहीं कहाँ सिंचाई भाई, 1 रुपया वैसे नहीं दे पा रहे हैं। अभी हुआ नहीं। अब वही जब कमा हुआ तो दिया। एक हफ्ते बाद आऊंगा। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, ठीक। हाँ, रखे रहना। हाँ, ठीक। वापस नहीं जाएंगे। सरकार ने बहुत सख्त कर दिया। अरे, बहुत सख्ती कर दिया हम लोगों के ऊपर। अरे भैया। अरे काका जय राम, कहाँ दौड़े? अरे जात रहे इधर खेते हो। ए भैया, ए, सुनो, ये यहाँ आओ। का भैया? अरे यहाँ आओ, रोड पर से भाग गाड़ी वाड़ी आवत बा। कहाँ? ये बताओ। हाँ। अरे मालगुजारी वसूले आ रहे हैं, हमारे तेल दे जरा। और 15 दिन फिर आई थी हमसे मालगुजारी। अरे वही आ रही। हाँ। जय मर्द हमें बड़े बिना हमें आए रहे यार हमरे यहाँ। वो हमरे उधर ले गए। ये कौन मालगुजारी वसूले? एक दाई दिहन और एक दाई फिर आए रहे, कहा था सिंचाई दियो। तो हमरे तो लगा जो हजौनी आए रहे। हाँ। और तोरे लगा। अरे भाई, अब ये जाते हैं। अच्छा। हाँ। ओ भैया, एको समझ में ना आया कि कौन कुल साहब, वो पहले साहब आवत रहे तो वह महीना, 2 महीना, डेढ़ अरे, महीना, 6 महीना, साल, साल भर बीतत रहा यार। और तीसरिया आवत मालगुजारी वसूल है। और इन्हें कहा थे लेखपाल हो, इन्हें कहा थे हम तो बाबू देखो, एक तो हम मेहरारू परेशान है यार, मालगुजारी परेशान, ये सारे और परेशान किया। अब का करें? अकेला काम करना है। अच्छा, परसों आवत कहे है ना? हाँ। चलो थाने पर FIR करो। हाँ। उनके सबका सरकारी में नहीं बना है, हाँ, हाँ। और सरकारी लोग होबे करे। और भैया तो ID वाईडी तो होबे करी। होबे करी। हमरे सब कुछ कहा ठीको नहीं रहे कि अगर देखो सरकारी कर्मचारी होइहैं तो फंस जावे। फंस जावे, हाँ। करो FIR, अब एकर तहकीकात पुलिस करी। वो ठीक है। हाँ, काहे से तिसरिया कोनो ही बात राजनीति है। हाँ। ना, ना बाबू, तो चलो, जौन कहत बा हो, हाँ। जोकरा जौन कहत बा, तौन सही है बा। चलो, FIR तो कहिया करबो FIR बा? FIR आज लिखाई दियो, हाँ। परसों अब कहे हैं। परसों? नहीं, परसों हम रहब ना यार। हाँ। वो देखो। तो ताहे तुमने देख लियो कि तो। दोनों जने कैसे देख पाए यार? दुई जने, तीन जने रहिए, अरे कैसे? रहो, ताहे लोग मने साहब आज ही हैं, तो बताओ कि हाँ, जैसे उनके लोग यहीं परसों आप हैं ना, हाँ। तो परसों दारू ध्यान दियो। कहूँ तू जाते हो का? अरे बहुत जरूरी काम है जावे। जा, हमें ये निभाई लेंगे। हाँ। अरे कैसे देख लेबो यार? अरे सारे, जब फोन FIR कई अरे, दुइ जने वही रही है और दुइ जने वही रही है, तो केका चलबो देख? अरे भैया, ऐसन है। हाँ। तू जाए कहा तुरंते परसों। वह तो जरूरी काम बा। केस रहबो नहीं। हाँ। चलो, FIR तीनों दिन कई आई। वो ठीक बा। हाँ। और तीनों जने मुड़वा गिनती होइ जाए। हाँ, हाँ, हाँ। और तू चला जाए, अपन हमरे से भाई संभाल लीन जाए ना। ठीक बा, ठीक बा। सही रही है, देखी है तू भला बुरा। हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, चलो। बतावा जाए। FIR कराई दीजिए। हाँ। चलो, हाँ, चलो, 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 आओ, चलो।